ये भैंस गाड़ के खूंटा बांधे के रहन है, ऊ खूंटा गाड़ के भैंस बांधे के रहन है। कौनो काम हो तोसी? खाद बाबू हम ना छीटबो, हमसे बनत ना है। एक बार छीट दी, कतो हरियर रहत है, कतो एकदम पीला रहत। एका मतलब हम अटक के मरी? ला, अटक के जिन मरा ना। हाँ, वैसे मर जाई। हाँ। चला बताई आज तोहका हम। चला। का हो बे, काहे रोक देहे? पहले उतरा। का भा? यार, हवा कम, हमका लगा ठुकरात है। हवा तो एकदम फुल है यार। कहाँ फुल है? दबत तो है, करेरे दबते नहीं हमका लगा तू। अरे यार, करेरे एकदम तोसी ज्यादा जांगर है, दाबत ही, समझा? तनिको नहीं दबत है। एकदम हवा एकदम टनाटन भरी है। यार, चक्को लहरात ऐसा है, देखता रिमो झर गया है यार। रिम झरा ना है, वो बीचे बीचे वैसे मोर्चा दिखाता है बस, एकदम सही है रिम अबे यार। ना यार, कौनो चीज कमी है यार, बहुत गड़हात रहा, पंडिल मारत रहे, आगे बढ़ती ना आया है। यार, तेलो दीन है बराबर यार। यार। रहा दे यार। सब कुछ सही चलता है यार। एक काम करा। आय? तू पैदल आवा यार, हम चलते ही ना हुए। काहे का हम पैदल चली? अबे यार, पैदल चलाओ का भा? ना भाई, हम कल लियाई चलब ऐसे। अरे यार, ना है यार, साइकिल खराब होइ गई, हमार बताओ तब बाबू हमका बिगड़िहैं। इतना दिन हमरे केस घूमे त नाही बिगड़ेन है, मतलब कि हमरे घर वाले एक ना एक बिगड़ देइहैं, तोका त आराम से घुमाए है। अरे यार, हटा, पैदल चलाओ, समझा करा यार। हाँ, हाँ, हमरे केस घूमे, हम घूमब। यार, रहता, हटा, हटा पहले। हाँ। केरियलवो खराब है यार, रहता है, सब पिचुक गया है। अरे तो यार, फिर अगवे बैठा ले यार। अगवा यार, डंडवा कमजोर है, देता, वेल्डिंग कराए रहे यार, जुड़ा ना है ना सही। लेकिन हम भाई, उतनी दूरी हम पैदल ना जाए पाउब, बस चाहे जोन कइ ले, हम चलब तो चढ़िन के चलब। हम भाई लिया ना जब अपने साइकिल, सीधी बात है, बस हमका भुकवावा ना। अबे पैदल आवा समझे, साइकिल। अरे यार, उतरबे ना भाई। कहाँ का कइ लेबा तू? वो क्या होता है यार? हे, रुक। कहाँ जाती है तू? जाते अपने दीदी के हियाँ। कहाँ बा तोर दीदी के घर? वहीं बा। अच्छा, यहीं? हाँ। यहीं गाँव में? हाँ। का नाम है तोहार? हमार नाम निक्की है। निक्की? ये कैसे नाम है निक्की? होत है। अच्छा, यह तो है, आवाज़ बड़ी मस्त ही है। का काम है, बोला? कुछ ना, कादी बैठा छोड़ दे और का, जल्दी जना गोड़ वोड़ पिराए लागे। चला ठीक है। आगे बैठबो? नहीं। अच्छा बैठे। ओहो, यही चक्कर में हमका उतारेन। और हमका बतावत हैं कि हमारे रिम, टायर, कैरियर, डंडा खराब है। रुका रहा तो तोहरे बाबू से बतावत ही हम। सब ईंटा सर जात है, दिमाग नहीं एको पैसा जोड़त है, मनई का हटाए ले का। इम चाहे कीड़ा हो, चाहे बीछी हो, देखात नहीं केहू का। वो कीड़ा काका। हाँ यार, मारी एक कंटा मन कहता तोका। बिहतुइये के मुँह रहा। अरे तू आज बिहतुइया तो ओका डराभा। वो ऐसन लाग जैसे कीड़ा रहने। वो कहत ही? हाँ। यार तोहरे बेटौनो यार बहुत बेकार होइ जात हाँ। का हो बताऊ बे? लड़की घुमावत हाँ। कहाँ है? अरे यार, यही अपने तिराहो पे देखे है। अरे यार भैया, विश्वास तो ना पड़ता है हमरे। अरे यार, हम दू जने बाजारी गए रहे। हाँ। लौटत रहे ना, अपने तिराहा पे लड़की मिली, हमका साइकिल पर से उतार देन, अपना बैठाए लेन, ले घूमत हाँ। हाँ यार, वो तो हमरे सामने का बाजारों का सामान भेजे रहे हम लावे। अरे तो यार, हमने सथवा गए रहे लियाए के। अच्छा, तू लिया गए का? हाँ। ये बस ये, तू भैया सही से बताओ, कहाँ देखे ओका? यार, तिराहो पे देखे है। एह वाले पे? हाँ, ये अपने कच्ची वाले पे। ओहो यार, हमारे इनका, हम इतना पढ़ावत लिखावत है, का करवइया बा सरवा ई? भाई, अब पता नहीं, हमका नहीं पता है, बस हम तोका बता देत ही बस। अब आपे संभारे रहा, हम चलत ही। हमका लागत है रहा न दे हमका ई, ए घरे में। बताओ, मान ला मनई सुनिहैं तो कौन का होए हमरे जिए का? देखी तो बताई इनका आज हम। हमहिन करी तो होए घरे क काम। जितने कहे रहे, का ईंटा उतार के धइ दे। का सुनात है? ए लौंडे, हियाँ। का बाबू? कलिया सब्जी के पैसा दे रहे, का होई, सब्जी लाग नहीं? बाबू, पैसवा गिर गई। अरे, कैसे गिर परा पैसवा? बाबू, यहीं जेबिया में पैसो रहा, मोबाइलियो रखे रहे, हमका लगा जैसे मोबाइलियो निकाले तो गिर परी है। मन कहा मारी एक तड़ाका सार लेके तोहका। जान के ना गिराए है। और सुनात यह कि जौन आटे लड़की घुमावे चलती है। ना बाबू, तो गलत आके यह कहत रहा। गलत आटे, सत्यमो कहत रहन है। अच्छा है वो? हाँ। अरे कलिए बाबू ऐसे ना आवत रहे हैं। हाँ। तो पैदल आवत रहे, हमके थक गए, तनी बैठा के छोड़ दी घर तक बस। अरे तो ऊ बहुत होई के, ओकरे बाद सतमो कोनो इज्जत नहीं है, ओका कहे उतार दे तू? अरे बाबू, साइकिल में हवनो कम रहा ना, ठोकरा गया था। ठोकरा गया तो भाई माँ ससुर के नाती, अबे जबान लड़ावत गया तू। पंचर हो तो मन तो बिगड़ते हैं भाई। हमसे ओसे नहीं मतलब है, ओका उतारे काहे बिना, उनका बैठाए काहे बिना? बाबू, थोड़ा मोट के रहे ना, उस लड़की थोड़ा पातर रही ना। अरे बाबू, कल्लू के सढ़ुआइन रही, हम कहे मतलब गोड़ वोड़ पिरात तो पहुँचा दी घरे तक बस। पाथ दी का साले तोहार गाल हम। मैं टिपिर टिपिर जबान चल दिया तो है। बाबू, तुम तो अपनी जवानी में सढ़ुआइन घुमाए होबे। तब हुआ तो है। यस तो लड़की का बा कहत यह तू? का बोल दिया नाप से नापता है? कि हेल्प कर दी नहीं तो आज तक हुआ था। हाँ। न साले हमका कहबे तू? हम घुमाए हैं कबो? का हम देखत ही? का हम देखत ही? भाग जा हियाँ से। एक ईंटा धर चुप्पे। अब तीन ठी बचाए धइ ले, का मतलब है मैं नाम करे? इतना पढ़ाई लिखाई साले नहीं के मारे सब रद्द कर दे हा। घुमावत की है लड़की तू। तनी छोड़ दिन बाबू, जाने वाले एकदम भाग गए। ज्यादा बकर बकर जबान जिन चलाए साले नहीं के। चुप्पे ले रहे खाद, ले चला धान में छीटे क्या है? बाबू, हम खाद ना छीट पाए, हमसे एक जगह वैसे तोहसे का हो, का कह रहे, उचार डा भट्ठी, उचार डाल्या। ये भैंस गाड़ खूंटा बांधे के रहन है, ऊ खूंटा गाड़ भैंस बांधे के रहन है। कौनो काम हो तोहसे? खाद बाबू हम ना छीटबो, हमसे बनत ना है। एक बार छीट दी, कतो हरियर रहत है, कतो एकदम पीला रहत। एका मतलब हम अटक के मरी? ना अटक के जिन मरे ना। हाँ, वैसे मर जाई। हाँ। चलत बताई आज तोहका हम। चला। बस साले नहीं के हमका लागत है, अजुआ खून एक परे।